यार, कै बजा है, कुछ उठे नहीं है, एंगे ओंगे कुछ देखात नहीं है, रजाई मो पता नहीं है कहाँ चली गई, को वहीं चली गई का? ए गुलब्बो, ए गुलब्बो, मोर रजाई कहाँ चली गई? आ तुमहीं तो कहते रहे हो कि रजाई में गर्मी लागत ही, अब तो मैं रख दीन हो, बक्सा में रख दीन हो। ए यार, तिया तो पहले बता दे, रजाई तो ठीक बक्सा में तो धर दीन है, ठीक कोनो बात नहीं, भैया तो वही कम से कम कम्मल चद्दर कुछ तो दे देते, ऐसे में परा हूँ, वैसे तो मुँह तैये से मसा चबाए डारत ही। हाँ, तो इतनी ब्यारा कोनो सोवे का तुकनो है। हाँ, सुबेरा हुइगा, 5 बजा, मड़ई सबको टहले लागत, देख लिया खिड़की से एकदम उजियार उजियार देखा लागे। तो ये पहले बता दे, मैं परा हूँ, उजियार देखा चाहे अंधियार देखा दे, कहे मैं अबे कहाँ चला जइहैं इतनी ब्यारा से, कहे सानी भूसा लगावे चला जइहैं, लइके रजाई धर ली, सब बताया द्या, तुम्हें गुस्सा या चढ़ चली आवत ही। मैं गुस्सा का नहीं डराती हूँ, चढ़ी आवे गुस्सा। तब वहीं चुप्पा रजाई निकाल दे, हाँ, नहीं मैं बता दीन तुहिका। हाँ, तो मैं देती हूँ रजाई निकाल के तार से। अरे यार, ते कैसा पगलेट हिया, पूरी रजाई के चक्कर में पूरी ते अलमारी अटोरे डारत हिया, वंद नसेनी नहीं लगा सकती यही? तो का करो फिर, जब तक मैं नसेनी ले जइहों बाड़ा, तो जाए लग तुम जड़ा ना जइहा। रे कलुआ, तै उनर गए कि अबे नहीं? हाँ, हाँ, अम्मा, मैं सोवावत आए हूँ अबे। अरे गुहारी कहा करती हूँ, अलमारी में चढ़े जउहा जात। देख ले अब, भला को रजाई धरा है अबे, इतना जाड़ परा है, पहले मोर रजाई झींक के वहाँ में धर दी सी ताड़ में। आए अम्मा, हाँ, कहत रहे कि रजाई में गर्मी लागत ही तो मैं अपन धर दीन हूँ। आई मोई गोहार, पाछे देख, पाछे मोर लाइट टाइप नहीं, बिल्कुल चकनाचूर करे दे। अरे गोहार, मैं जौन पाए रहूँ ना स्कूल में लैपटॉप, वह आला थे कचरे डारत ही अम्मा, जौन ते चलावा करत ही। आई उतरत ही नहीं, उतरती गुलाबो। ओ जिज्जिया, जिज्जी, कहा करती हो? आ गया अम्मा के सुबेरे से जुड़वावे का सहेली। काय सबिता, आ निकरिया। आई जीजी, बुआ हरे कही नहीं कि भौजी का लवा लाए से वो प्यारा। काहे काकी, नेउता दाए है का बुआ, तो महू चलियो? अतः ना जाए, तोर नेउता नहीं है, अम्मा कहे तोरे। आ सब तो दुआरे कने चली, नहीं कलुआ बैठे, हाँ लड़ाई ना हो लागे आएंगे। हाँ जीजी, चलो वहीं थे दरबार करबे बरोटे के लगे। अतः कहीं ठठाड़िया मुँह बनाया है, अपन जा काम बूत देख। मैं ये कहती हूँ, आसो होरी का मइके में जइहो तो बनारसी साड़ी पहन के जइहो, बनारसी साड़ी हम ही लेके। तो बनारसी साड़ी पहन के मइके ना जाए, तो सीधा बनारस चल जाए तो ज्यादा नीक लागत है। महारानिन के जाए, आए तो ही रोटी जेवइहो तो जे। तो ना रोटी बनाए, हाँ, हम कौनी ना देव कर मुही का, मैं खा लूँ बाजार से, नहीं अम्मा बनाई तो खा लई हूँ। दहिजारन के चाहे जाबे कहि दे कि कुछ लेवावे के, मोय दरकी का फूंके पर जात है। मैं अम्मा से कहत रहूं कि ये ज्यादा गोर देखाई भर का है, पे बहु नौटंकीबाजी पे महतारी न मैं नीक कहिस। हाँ, बहु नीक गोर बिटिया है, कई लई काज। काहे दहिजार गोर देख के की ना गो, जानत नहीं कि खर्चा लागत है, पियाहे के पहले सोच लेते कि साड़ी लागी, धोती लागी, कपड़ा लागी, खर्चा लागी। तो ज्यादा मुझसे जवाब ना लड़ाए, आई बात समझ में? दहिजार, इतना नहीं लागत कि ये तो पातर दूबर बैठ रहा है, असलाते 50 साल के अरा पे देखाते 20 साल के यार। अब मैं का जान माता से कहत रही हूँ कि ना कर पे, हाँ, हाँ, महू कई दिन हो एक चक्कर में। ते बहिन कैले ना दूसरी जगह काटते काय का मुँह परखे बैठिया। दहिजार, ज्यादा न मुझसे पंचायत करे नहीं, उठा के इधर दई मरियो ते ही। औकात मा, औकात मा, नहीं बड़ी बाली, बहुत बड़ी बाली बनी है, रहीसिन के बिटिया बनी है। रहीसन के नहीं, नहीं का, लत्तहन के आहिन का? न कमाए, न धमाए, दहिजार 18 बजे तक फुफुआत है, रात के शाम के 7 बजे सो जाए, सुबेरे 9 बजे सो के जागी, रजाई कहाँ है, गद्दा कहाँ है, बपकिया। त एत्ता करम करिहे मोर, एत्ता करम करिहे, मैं तुही बतावत हूँ नीक के। आ दहिजार, या बैंजो धरा है, जो बजावे वाला मारो खपरी बयाला न हुई जाए तो कहे। हाँ, महतारी चई जाती बोलउआ, न पता कितना बोलउआ देती, कितना नहीं देती या। हाँ, रोज चई जाई और अपना लड़का फुफुआत है, अब बेचारा बप्पा हार में परा रहत है। चई जाइन ते चई जानी, कड़ासी ना जाना भला। हाँ, नहीं खून खच्चर मचा दूँ आज। आ जान दे अम्मा का, आज मैं बतावत हूँ तोहूँ का। आई कलुआ की अम्मा कहाँ चई जाती हो, दो जाने सबिता तुम। आई नथुनिया की अम्मा कहूँ नहीं जे तुम बिट्टी हन के घरे आ जाई, तुम कहती नहीं आज फगुआ गवौती हैं, तो वहीं आ चई जात हूँ। आई नथुनिया की अम्मा, तुम्हें नहीं बोलाई नहीं का? आई कहाँ बोलौती हैं, थोड़ी से बोल दिन रहे हैं, तो ऐसे लड़ाई नहीं हुई गया। काहे के मध्य आवी के रही लड़ाई, मुहिनिया पता। आए अब ना पूछा, राई भरा, छेरी आमो छुटा गे रही है, तो इनके चना फैले रहे हैं, तो थोड़ी से दो चार मुट्ठी खाए आई। ल्या भैया, ओत्ते में कातरे मोज कुंटरन चना खाए आई, बोरा में घुस गे छेरी। अरे बड़ी बवंडर भे, बड़ी लड़ाई भे। आए सही कहती है, उनके आदते है, पौआ भर सामान जो को खा जाए तो 1 कुंटल बतौती है, तिला पंटा बतौती हैं। और उनके दइयो बहुत खराब ही, राम दई के, इनसे दइयो बचावे। आए उनके जाना, जौन दाई हवे, पितियौत वाली, वह तो तुम्हरे आगे तुम्हरे ऐसे, वही के आगे वही के ऐसे, वही के बुराई वैसे, वही के बुराई वैसे, वो यही तान लगावत ही। आए ठीक है, फिर मैं हो आऊँ फिर। हाँ, हाँ, हो आवा तो मैं हो आए। अरे भौजी हेरा, इतना दरबार तुम करती हो, आ यह बढ़िया गाना बजाना करा, आ बढ़िया होरी गीत गावा, आ कोनो भजन वजन करा तो नीक लागे। का तुम चुप्पा मुंह बंद करे बैठी हो? आए बुआ, इतना तो गाए है ना सो, आ समझ ला कितना गायन महाशिवरात्रि मा, आ तुम नहीं गौती आहू तो तुम्हें तो बस सुनबे सुनब लागत है। आई हाँ मौसी, महाशिवरात्रि के गाना ना इतने नीक लागत रहे, लाथे एक दू दरकी आउ सुन ले। आई बुआ हरा, बैठी हो चुपचाप, या बहुरिया से गवावा, हाँ तो नीक लागे कुछ। ए हाँ मौसी, मुई के भोले जी के आवत ही, अबे महाशिवरात्रि रही तो मैं वही तान के याद करे हूँ, तो मैं कहा तो गा दूँ। आया नहीं तो होली गीत गावा बढ़िया मस्त से फागुना। ठीक है, फिर मैं एक ठो होरी गौती हूँ, तो फिर गवाया तुम। हाँ, हाँ, तुम गावा तो। अरे मथुरा में श्याम मचावे होली, मथुरा में, मथुरा में श्याम मचावे होली, मथुरा में। कहना से आए कुंवर कन्हैया, कहना से आए कुंवर कन्हैया, अरे कहना से आई राधा गोरी मथुरा में, मथुरा में श्याम मचावे होली मथुरा में। मथुरा से आए कुंवर कन्हैया, मथुरा से आए कुंवर कन्हैया, अरे बरसाने से राधा गोरी मथुरा में, मथुरा में श्याम मचावे होली मथुरा में। कै मन लाए लाले गुलाले, कै मन लाए लाले गुलाले, कै मन लाए केसर घोरी मथुरा में, मथुरा में श्याम मचावे होरी मथुरा में। नौ मन लाए रंगे गुलाबे, नौ मन लाए रंगे गुलाबे, 10 मन लाए केसर घोरी मथुरा में, मथुरा में श्याम मचावे होरी मथुरा में। ला बुआ हरा मौसी हरा मैं गा दीन, अब तुमहूँ गावा एक आधे। हाँ, सही आ, बहुरिया खूब नीक गाइस, गुलाबिया, तौ यही तनक गा दे। आई हाँ, सही आ कहती हो, फिर बहुरिया आ, तो बहुरिया बढ़िया सीख सीख के आए होती हैं। हाँ, अपने मइके में खूब गौती रहती हैं, तो ऐसे गौती हैं। मौसी, किन्हो महू होरी गवइहूँ अपने घर मा, बहुरिया तुमहूँ आया हमरे घरे। हाँ, बुहन के ठाँ तो तुम बढ़िया गौती हो बजा बजा के, हमरो ठाँ गाया। हाँ चाची, हम गइबे, खूब हमें नीक लागत है। भैया बहनी हरा, हमार वीडियो नीक लागो ना तो लाइक, कमेंट, शेयर जरूर किन्हे।